दुनिया लड़किया पढ़ाई लिखाई पे ध्यान देत हैं, तू खाली दिन भर ऐसे सज बज के जा उड़ा साथिन दोस्ते में घूमत रहा, और तोहें काम ना है कुछ। हाँ, हम शायद कितना भूकत रहा, तोहें फर्क पड़े ना। मुस्किया जिन, हंसा जिन, हमार देहिए जरत तो तोहें देखे, बता देत हई। हाँ, सबके लड़किया आरम फारम बढ़त हन, पढ़ाई लिखे के चक्कर परा हन, कितना आगे जाई, नौकरी धंधा करी, एन करी है साथी दोस्त, और ये फोन, साथी दोस्त फोन, फोनो चाहे एकदम बड़का, एकदम महंगोरका, गाड़ी चाहे हवाई जहाज वाली, बस डिमांड इतना बा, पढ़े लिखे के रच्चो मन नाई बे। हाँ, जात है आधा घंटा में मनई धारा लौट के चला आया, नहीं जाने रहे। हाँ, दरवाजा सरवाजा न खोलब, न खाना पानी देब, बताइ देत हई। जो 10 मिनट आधा घंटा कह के जात है, लौटता ना है। हाँ, तब आए के बाद अच्छा अच्छा निक निक, "अरे मम्मी, अरे मम्मी।" एक को बात हम सुनब ना, टाइम से जात है, जितना देर कहे है बस उतनी देर में लौट के आए, तब खाना पानी मिले। ना खाना पानी देब ना, कुल उठा के फेंक देब, लेकिन तोहें देब ना। बताइ देते, एकदम मनबढ़ हो तो चला जाता है। हाँ, का बरे, तोरे कॉलेज के रिजल्ट निकरा, कुछ पता ना चलत है तोहार? आगे कुछ करे उरे के मन बा कि घरे बैठे के बा खाली? हाँ, घरे बैठे को तो चला बिहान से हमरे साथे खाना पानी बनवावा। हम वैसे दिन भर थक जाते हैं, चला पढ़त लिखत ना है, नौकरी धंधा न जावत है, चला खाना पीना बनवावा, बनवा वही हम बैठ के खाई। देखा, ऐसे न कुछ करबत बियाह गौन हो जात है तोहार। हाँ, जे आए सबसे पहले इहे पूछे, "लड़कियो तोहार का करत, लड़कियो का बताऊ, का करत बा?" हंसा जिन, हंसस ना हो जाए। मनई धारा ध्यान दिया, जौन कहत ही। नहीं जे आए हम कह दे, "भैया, बियाह गौन हम करबे नहीं करब, हमरे बस का ना बे। अपन तोरो खर्चा थामी, बिटिया बेटवा के सबका थामी, चली पतोहियो के लिया के बियाह को थामी, हमरे बस का ना बे।" हाँ, हंसत है, कहे के बाद लाज शर्म तो बा ना है, हंसी छुटी बा भाई तोहरे बहुत। खिखी खिखी। सोचता है मम्मी कैसे कर बोलत बा भल माई से, लेकिन आज आप दू ठे मीठ मीठ बोल दे तो पिघल जाए, तब उ ना होए। बहुत दिन कैली है कुल नौटंकी। भगे से हम ही हट जाए। सजत बजत है, जैसे जाता हो से मने घर आ जाए, दरवाजा ना खोलब, हम जाते कह के बता देते तो आज लास्ट, आज के बाद से बोलब ना। टाइम से जात है, टाइम से आए, जितनी देर कहे है, ओसी ज्यादा हम ना आए। नहीं तो हम फोन करत रहब तोहें हर 5 मिनट पे, हर 5 मिनट में। तब आए के बाद, "मम्मी क्यों बार बार फोन कर रही थी?" बार बार फोन करब, साथी दोस्तन के सामने चार गारी तोहों के देब, चार गारी तोहरे दोस्तवन के देबे। उनका दिमाग न दिगा, गार्डन के हम ठंडा कर देबे। जो निर्बसिन तोहें हरदम फोन करत रहत हैं। और केथो भी ना आए, बोला ले तो उनके संग नदी गाड़ू के मिर्गी आ जाए। नहीं, लेकिन इनका फोन करत रही 2-2 मिनट, बैठा ना रह दे। और घरे तोहें काम करत रही, "मम्मी जाने दे रे, मम्मी जाने दे, बारिश हो रही, मम्मी घाम लग रहा, मम्मी ये हो रहा है।" उन्हन बोला ले, इनके कुछ न हो, भर्र से भाग जाइए, गाड़ी स्टार्ट करी। वो गाड़ी चाबी लिया के हमें दे दी, मने धरा। गाड़ी चाबी तो लगे रहे नहीं चाहे, बता देते बात साफ।